बतावा, आज मेला है, लड़कन हमार पैसा माँगत हैं, त इनके कमाई आग लाग बा, कबहू ये 2 रुपया कमाई देबो नाहीं करते, कहीं माई से लइ लेवा करा। अब आज मेला है, जानत रहिन आज मेला है, लेकिन फिर भी पता न कहाँ चली गई हैं, सुबेरे से गायब होइ गईन। करहब लड़कन के पैसा देवे के पड़े। अब बतावा, हम कहाँ से देई लड़कन के पैसा? जवन हम लड़कन हमार इतना बेचारन परेशान हैं, हम इतना उलझन होत है। मम्मी, पैसा दे दे, कुल लड़कन जात हन मेला देखे, महू जाबै। हे बिटिया, जाए दा, तू सब मेला जिन जा, जानू, कुल लड़कन जात हन, जाए दा, कुल लड़कन के दाजा रेसी जिन करा, जानू, तू मेला जाए के रहा दे बिट्टी, पैसा ना आइब, जानू। नहीं मम्मी, हम जाबै। अब बतावा, कहाँ से पैसा देई? जान तू, पापा एको रुपया कमाई देते नाहीं बिटिया, कहाँ से देई पैसा? दा, तू दा मम्मी। भैया बिट्टी, तू सब मेला जिन जा, रहा जाना बेटवा। रात मम्मा के फोन करब, मम्मा अइहीं पैसा लई, तब तू सब जाया मेला देखै। तोहरे मम्मा के हम फोन कई देब ना। सब 50 रुपया लइ जात है, तू हमें 10 रुपया दे दे मम्मी। का बताई, ये है अब घरे पैसा नाहीं। अब बिट्टी हो, काव बताई हम तोहसी। अब देखा माई, तहार पापा कह रहन माई से मांग लू, माई सुबेरे से ना घर छोड़ के गायब हईन, पता नहीं कहाँ हईन। अच्छा तू सब एक काम करा, जाए के नहाई के तैयार हो जा, जा, हम चलत हई माई क हेरब, जानू। अगर एहर ओहर होइहीं तब कहब दे देहीं, दे देहीं, नहीं चलब पड़ोसी वाली चाची से मांग के देब, जाए के मेला देखी आऊ, जानू। तो हम सब नहाई? हाँ, तू सब नहाई के ना जाऊ, ई कपड़ा डारब बिटिया, सब नया पहिन के जात हो, तू सब नया ना, जवन तोहरे से बा उहे पहिन जा, जाना। ठीक बा। हाँ, जा, चला। जा, जा नहाए। भैया बिट्टी दुनो जने जा, मूड़ साफ से धोई ना साबुन से। ठीक बा। जा, अच्छा थोड़ा मार जिन करत जाया। ठीक बा। हाँ, चली देखी कहाँ गईन। अब बतावा, नान नान लड़के, बड़ा माया लागत है। अब यही बतावा, जेकरे बाप न रहे, लड़कन की उहे बाप नाई हन। अब बतावा, जेकरे बाप रहे, उहो पैसा बिन झंखै, ना कमात रहे, इहो त नाई कमात हन। इतना रुपया बल भर कमात हन, उहे भौजाइन के लड़किया देखाए, उहे महतारी बाप देखइहैं। अए त अपनउ लड़किया लड़किया होत हन न, पता नहीं कैसन भगवान, एकाक आदमी के भगवान पता न कैसन बनाए देत हन कि काउ बताई। आदमी के माया रहे के चाहे अपने बाल बच्चन के, लेकिन सबके दिमाग एक तारे नाई हो। चली बूढ़ा से कही, अब हमार लड़कियन त बहुत दुखी हन, न पैसा पाई। अब बूढ़ा से एक आखर कही देत है, देखी कहाँ है, न देही भाई जाब तब भाई बहनी साथ बिनती जोड़ब, मांगब, एक मिल जाए, चला जाही लड़कियन हमार देख लें, लड़कियन बिचारन का कही बड़ा तकलीफ होत हमें। कहत रहन ना, माई तो हमें लड़कियन के पैसा दे दी है, दे दू है, हम पैसा देबै है। चल बेफालतू बस 100 रुपये दे उनका ना के ले जा लुटाई आवई है, ये नाते एको पैसा दिहे नाहीं हम। अब ये नाते हम हट गई अपने खेते में आई, आराम से बैठी आई, जब वहाँ संझा हो जाए तब चलब हाँ घरे। अब खोजत होइन हमके। अरे मोरी माई रे, हे अम्मा, तू कैसन आई कि यहीं बैठी हऊ? हम खेत रखावत हई, है कुल टमाटरवा कुल सुग्गा खाए ना और आवत जब कुल बोवा रहा तब नाई रखावे आऊ, अब खेते में कुछ नहीं, तू खेत रखावे आऊ, रोज काहे नाई आवत रहू, आजे आऊ रखावे। आज हमें मालूम भा कि हमरे खेत में कुल खात हन, हाँ। ओ तो जैस मालूम हऊ, तोहार जियरे जानत हो, तू केतना झूठ बोलत हऊ, केतना सही बोलत हऊ। का भा तब? का भा? हाँ। देश के लड़किया मेला देखे जात हन, हमरे लड़कियन के पैसे नाहीं मेला देखे भी नहीं। अरे, जब पैसे नाहीं तो कहाँ जाई है? कहाँ देब हम पैसा? पैसा नाहीं ना? नाहीं। पर्वत रुपये कमाई देत हन, पैसा नाहीं बे? अरे, वो दक्षिण नाती का देही ना, मैं पैसा ही है। कहन तब जाए के माई से मांग लहू, जवन हउए लड़के, नान नान लड़कियन हमार छपटियात हन, मेला देखे जाए बिन, देश के लड़किया जात हन राने पड़ोस से, उन्हन के नाई माया लागत। हमरो माया बाटे है, बाकी पैसा देई कहाँ से है? तोहरे माया लाग हो ता जौन आए कि कोनौटे बैठू ना, कोनौटे ना बैठ तू। वो तो आई तू ला बहनी दे दे लेके जाए। कहाँ दे दे? लखा देख के देखा जाते हैं खेतों के मांग ले दे दे लड़कियन के। बाकी जब हमरे पास पैसे नहीं, कहाँ दे तो हैं? बतावा, आज हमार लड़का छपटियात हन, माई बाप बाई तब भी अपने बेटवा बिटिया के ना दे पाते, और जौने बेचारन के माई बाप न रहे, त ई होता कि चला माई बाप नाई हन, बेचारन झंकत हन, नाई पैसा कौड़ी बा। उनके और आज हमरे बिटिया बेटवा रह के और बाप चला गन कमाई, उनके कहन कि जाई माई से कही त पैसा दे दे। अरे चला ना पैसा तो ना जइसे सो देखे, आगे चल जइहे देखे ही हैं। भाई छोट छोट बाटन मनई। त का करी, छोट छोट लड़कियन नंग दिल तोड़ दई, कब से कहतन मम्मी पैसा त पैसा, नंग दिल तोड़ दई, पैसा न देई उन्हन के। कह दे बाना कहाँ देई है? कैसे कही देई हमें, चाहे हम हमार लड़के मेला देखे जाई, हम कुछ नहीं जानी। जाके उसे ले दे के दे दिहू है, हमरे पास नाहीं ना पैसा। ना, जब तू ना होतू तो हम जाइत ले देइत। अबे हम घरे से बाहरे ना जाइत, जाए के ले दे कि दा, हमार लड़किया मेला देखे जाए। देश के लड़किया हैं, इतना निक निक कपड़ा पहने, त हमार लड़किया उहे साल भर के पुरान कपड़ा उहे मेला पहन के जाए। अब ना जइहें लड़किया मेला देखे, उन्हें कपड़ा नाहीं ना, चला फोन कर दे, जब कपड़ा पठाई देइहें, कपड़ा आ जाए, पैसा तो अगले चल ओए ननियौरे कपड़ा हमार लड़किया पहिनत हन, कबो एक इतना तोहरे ना आटे, इतना बड़क देबै बिना। अरे तोहू तो महतारी हऊ। हम कहत हई अम्मा, कमात केथा बिनु है, जब लड़किया के मेहरारू के ना भर पाई तो कमात केथा बिनु है? पूछा कमाई करना। कौने काम के बा उनकर? तू हमसे का चिल्लात हऊ है? काहे ना चिल्लाई? हम कितना देत बाटे? भर भर धरे हन, दू ठो हमरे लड़कियन उन्हन के ना देही, वही भौजाई के लड़कियां हन, इतना बड़ा बड़ा धिंगरा है, सोई हन, 800 के 900 कपड़ा आवत है, हमार लड़कियां नहीं तो हमें नहीं तकलीफ होत है? अरे हमार भतार हन ना। हाँ तो कहा ना तू, तो तू हमसे का झगड़ा करत हऊ? काऊ कही? हम लोग कुछ जानित नहीं, जा पैसा मांग के लइका आ, या तो धरे होवत दा, हमार लड़किया मेला देखे जइहैं। चला ठीक बा, जात ही वहाँ, देखी केहू देखाए खेतवा में, तब तो हम मांगे केहू से। खेतवा से का मतलब? खेतवा में केहू देखाए तभी देबू तू, नहीं ना देबू। देखा, हमरे खांसी आवला। देख, खांसी ना आवत तो तोहरा जानबूझ के खांसी बीमारी आवत बा, देवे के नाते। जब पैसो ना तो का करी हम, बतावा? एक बात बताई अम्मा, वैसे जब इतने जब दुख उठावे के बाटे, तब हम जात ही नैहरे, हम 4-6 महीना रहब तब आइब। ए, तो का पैसो तोहार सखी नाटक देखत देखत ना एकदम हमार आत्मा भर चुका बाटे। दिन भर मनई मजूर की नाई बर्तन घसा, खाना बनवा, दिन भर कोर्स काटस लेके दिन भर बरधा की नाई खटत रही थे। जब हमार बेटवा बिटिया ने सुखी रही तो हम खट के का करब? अच्छा भैया शांत रहा, हम जाते केहू से मांग जाए के दूसरों को मजूरी करी त ना, तबो इतना पाई त अपने बेटवा बिटिया शौक पूरा कर लेत। हमार बेटवा बिटिया आज मेला देखे जाते हैं। अच्छा। आज हमार बेटवा मेला देखे ना जाते ना, हमें बहुत तकलीफ अच्छा, बाटे। शांत रहा, शांत रहा भाई, टाइम बनाओ, हम जाते केहू से मांग दे। मांग लिया, मांग के दे दे। जात है बहिनी, जात है, केहू के जात है मांग लेबै, दे देबै है। हे दादी, पैसा दे दे, हम मेला देखे जाबै सब। अबे तू सब नहाऊ ना? अरे बिटिया, तू पैसा मांगे आऊ है? अबे तो तू नहाबो ना के हऊ है। भला तोरे माया लागत तो दे दे तू। दादी, सब जात है मेला देखे, हमहू जाबे, हमहू पैसा दे। कै रुपया लेबो बिटिया? जे रुपया हो दे। अरे हमार बिटिया, तू कै रुपया बता? जा देखा, जल्दी करा, कुल लड़कियां चला जाई। चला, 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 चलते तोहार, तू इतना संतोषी हो बिटिया, चला तोहार जौन होए तो दे देबै है, चला। ई जिन कहू नाई मिला, दे दो उहे खोज के केहू से। देखा भैया, ये वीडियो हम ये आधारित पे बनाए है कि जो करे लड़कियन के माई बाप हैं, लड़कियन देखा जिद कई के कैसे पैसा मांगत हैं कि हमें पैसा दा, हम मेला जाब, हमें पैसा दा। अब जिद लगावत हैं, माई बाप कतौ से न कतौ से करही, देबे करही। और सोचा पहले, जौने लड़कियन के माई बाप नाहीं रहते न, उन लड़कियन के मन में कितना ठेस पहुँचत होए, कितना दर्द होत होए, जौने लड़कियन के माई बाप नाहीं हैं। और अक्सर लोग ऐसन होत हैं कि जेकरे पास माई बाप नाहीं रहते हैं और ओकरे बच्चा भी रहते हुए भी उन लड़के के दर्द नाहीं समझते हैं, झटक के हटाई देते हैं। तो भैया, ऐसन न करे के चाहे। अगर जौने लड़के के माई बाप नाहीं हन, अगर तोहरे लगे आवता, तोहरे लगे दसौ 5 रुपया रहे, फिर भी लड़कियन के दे दे, उन लड़कियन के खुश रखे, सब लड़कियन के एक बराबर समझे, लेकिन कभो लड़कियन के तकलीफ न दे के चाहे। हमार वीडियो जैसन भी लगा होए, लाइक, शेयर, कमेंट जरूर करत जाया।